कौनो बाटे ना, नहीं तनकी ऊपर ही थमाए देते। ए शिवांगिया, ए। क्या है? क्या है, क्या है? फालतू मत बोल, तनकी ऊपर ही थमाए दे, तनकी ये लगा दे। मुझसे नहीं होगा ये ऊपरी ऊपरी थमा, मेरा हाथ गंदा हो जाएगा। थमाए दे तनकी। मुझे पढ़ाई करना है, मैं नहीं थमाऊंगी। थमाए दे रे, चार ठे थमाए दे ना। थमाए दे रे। नहीं थमाऊंगी, हटो। थोड़ी सी थमाओ। हल्ला। हल्ला ला, अलगर्जी मत। ये तो करिया हो हमारा। हाँ, करिया हो, चल थमाओ। ये मेरा फोन आया, मैं जा रही हूँ। हेलो, अभी आ रही हूँ, बाद में, बाय। थमाओ रे, चली गई। थमाओ। ला। तोहार मम्मी ना है, है ना? ऐसा कह के बस मार दे, बस सही हो जाबो। हाँ। ए, ई का होत बाटे? का होत बताओ? तू ऊपरी लगवावत हौ बिटिया, समझे जेते पढ़ लिख रे। सुना, तोहार बिटिया थमावत खाली। समझू? थमावत, ओके पढ़ाई लिखाई, ओकर पेपर ना पढ़ाई लिखाई, तोहार बिटिया बड़ी बीए फाइनल करत बा। 14-15 तारीख से ओकर पेपर आई जाओ, लड़े भी ना। अरे रानी मोरी, का लड़ाई का आदेश का थी? अब अपने तो तोहरी नहीं, हमें खाद गोबर ना फेंकवाओ, हमार बिटिया पढ़े लिखे कुछ बने। अच्छा, बने। हाँ। बहु बन जाती। हम का, हमार जिंदगी बेकार हो गई, लड़के बेकार नहीं बात ना मुझे। तै जो, तै जो पढ़, जे पढ़। Bye bye. चला, हम लगवाए दे। हाँ, चला लगवा। ला, तू जा, हमें लगा ले, बस ले जा। तू का लगा? हमारी परी आपको छू जे। ना छू जे नहीं परी। कहियो पठऊ नहीं। बहुत ढकेला था ना, जो ना बजे तक सूता थू, अब कहियो जाओ ना, हमने गोबर उठाए, ने पाथर, जा वहीं लगावा। हमें इतना टाइम ना बा, ना हमार बिटिया करी, ना हम जाते। ऐसे कुर्सी लगा ले, कुर्सी। हाँ, कुर्सी, कुर्सी। अपने बिटिया का कुर्सी लगाए दे। हाँ, लगाई, लगाई। हाँ। हमार बिटिया कुर्सी पे बैठबे करी, तब का तोहरी नहीं गोबर पाथी का? हाँ, हमारे ऊपर छुई जिन को, लगाई जिन चूल्ही में। न लगाए, भसकबो का हो? कौन भसकत हो एक थलिया? सब भसकत है। सब भसकत, का लगाई बनाई? गैस भरवाई दे। पैसा दे। पैसा हम का देई? तब जा, हमसे झगड़ा मत कर, जा। जा, जा। हाँ, जा, हम हाँ, तगवा देबो, हम वही कच्चे चाउर, दाल चाउर पर जब खाई लू, चबाई लू। हाँ, जा। हाँ। ए, बड़ी मम्मी, बड़ी मम्मी, 500 रुपए दे दो। हम पैसा धरे हैं? दे दो ना। ऊपर ही थमावे कहे तब तो माई धिया कुर्सी लगावत हो। लो। हाँ, लो। चल भाग, अब रहा दे। 500 रुपए दो पहले। पैसा ना हो। दो। 500 पापा दिए थे, बोले थे मुझे स्कूल के लिए चाहिए। ओका फीस उस चाहे देबू ना, बड़की हो, मालकिन बनी हो। चल ऊपर ही पूरा थमाओ। हाँ, थमाऊंगी, लो। पकड़ो, लो, पकड़ो, जल्दी, जल्दी, हम जल्दी। जाते बेटा, तू तई थमार नहीं चिल्लाई, हाँ, धनिया जाओ आप। जाते। जल्दी, जल्दी पकड़ो, मुझे लेट हो रहा। लेट हो रहा है। लो। हाँ, ले पैसा। जब देखा, पैसा। अब हाँ, बाप इतना ना कमात है, रोज रोज जब देखा तब पैसा, पैसा, पैसा। हाँ, जब देखा तब पैसा, पैसा। ये बड़ी मम्मी साथ में ली रहती हो। हाँ। पूरा बैग दे दो। पूरा बैग कहाँ गई? चल ले, पकड़, अपने जेब में डाल ले। अब मैं जा रही हूँ, नहीं, चल ऊपर नहीं, मैं जा रही हूँ, हटा। मैं जा रही हूँ। अब तो मेरे को पैसा मिल गया। हाँ, तो पैसा मिल गया, तनकी थमा, थमा। मार क्यों रही है? थमा। हाँ, थमा। हे, काहे झोटियावत हो हमरे बिटिया? तोहरा नहीं, चल, भाग, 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 भाग। मैं जा रही हूँ। पैसा दिए, समझू ना? कितना दू अपन कमाई दू है? हाँ। हाँ, सबकर कमाइए, तुहिया अकेले धरत हो, देबू ना? हाँ, सबकर कमाइए धरत है। बेगल्ला लेके साथ में चलत हो। चला ना? हम कहाँ चली? तोहरे आगे जब चली हमार, तब ने लेके धरा। इधर से झगड़ा मत कर। हे बहनी, तू बहुत आड़ हाथ बहुत ज्यादा चल गई बा, कहियो हम ना तोहार लगाइ देबे, जान लो। हाँ, लगाइ दे। सबकर कमाई जौन बटोर बटोर धर गज्जा मारत हो, पता लागे था। ले, न लगाई, बा, कौन लगाई, ले। जिन लगावा। न लगाई, मैं सुलगा दे, बन जा, जा। जो, जो लगाओ, जो। न लगाओ, कौन लगाई? न लगाओ। अब हम जाते हैं, जो। तोहार हाथ मुँह बहुत ज्यादा छूट गया। बड़ी हो, बड़ी के नहीं रहा, इज्जत पाइबू तबे, नहीं पाइबू नहीं इज्जत। चली, चली। बढ़िया हो। पढ़ावत हईन बिटिया के, नहीं तो बैठ के पढ़त रही, पता न कहाँ रखे से अपन कितबिया उतबिया। अरे हउवे घरे बा का? देखी तो मामी पढ़ावत हईन बिटिया के। अरे हे मोबाइलिया धरे बा यहीं, कितबिया धरे, मामी का चोरा के कितबिया पढ़िहैं। आज इन्हें पढ़वाई के बात नानी है। कौनो देखत न हो, नहीं तो माई धियवे झगड़वे करे के लाग रहा थे। क्यों ना बा? रुका, आज मामी के पढ़ाई देना। पढ़ाई जाके चोराए देबे, ये नहीं है। ये तो भाई, ये मूस ऊस खइहैं, ये इनका किताब। यक्का महीना ना बीती, बड़की मम्मी पैसा दा, बड़की मम्मी पैसा दा। जैसे मालूम देत बड़की मम्मी कमात है। अरे, हे, ई गाना वाना देखत है, पढ़त ना। अब हमें समझ में आए, रच्ची हमहू चलाई लेई, बात ना, तनकी चलाई लेई। देखी मन, अरे बाप रे बाप, केतना नंबर, ई कुल केकर नंबर रखे बाय। एकर महतरिया कभो चेक तो करत ना, बड़ा विश्वास करत है अपने बिटिया के ऊपर। किताब चोराए देहे, अब की फेल होइहैं ना, हाँ, अब की फेल होइहैं तब इनके समझ में आ जाई कैसे पढ़ी जात है और कैसे पढ़ाई जात है। हमें कहिहैं गोबर पाथत है, गोबर, अरे गोबरो न पथिहैं, कुछ न कइ पइहैं। हमरे तो भगवान तबो गोबर पाथे के सहूर दे देहे हैं, इन गोबरो न पाथ पइहैं। चलें, नंबर वंबर हमरे उड़ाही ना आवत बा, जौन उड़ाए पाई उड़ाए देब। चाहे जैसे आवे, चाहे बिगड़ जाए, तबो बढ़िया रहता है। कहिहैं बड़की मम्मी दे दा, हम मोबाइल बनवाई, पैसवे न देबे। ये नहीं बड़की मोबाइल चलावे जानत हिन, इतना निक निक गाना देखत हिन, पिक्चर देखत हिन। अरे बाप रे बाप, इनकर बाप कमात है तो मालूम देत कुल ये नहीं लोगन के बाटे। आवे, अब ऐसे हम कुल करब, का करब? जब देखा तब माई धिया बैठ जाई। बड़ी मम्मी, क्या कर रही हो? अरे हे, तनकी देखत हई रे बच्ची, देखा दे मोबाइल के तो। देख क्या रही? उल्टा मोबाइल पकड़ी हो, देख क्या रही हो? आपको मोबाइल भी सीधा पकड़ने नहीं आता। नहीं। अब मेरा बुक भी उधर था, मेरा बुक किधर हुआ? हम बुक उक ना जानी, हम कुछ ना छुए। ये मेरा नंबर कौन डिलीट करा? नंबर हम ना कुछ छुए हैं, कुछ और मेरा फोटो इतना सारा था। फोटो वोटो कुछ ना देखे रहे, खाली गाना एक ठे देखत रहे। काहे गाना देखो, ले लो ना मोबाइल एक। अरे तो पैसा हम मेरे बाप ने दिए मेरे को। रिचार्ज तो हम ही करवाई थे ना। अब कैसे कराते? मुझे 500 रुपए दो। अब पैसा वैसा ना देबे, तनकी देखे के शांति लो, देख लो। हाँ, देख। पर मेरा नंबर क्यों डिलीट? इतना अच्छा अच्छा नंबर था। अरे नंबर तो हम का जानी नंबर, मैं नंबर वंबर ना देखा यार। मुझे पैसे दो। तू रानी मोरी, का प्रॉब्लम का है बिटिया? मोबाइल चेक करत हऊ, पीछे पड़ी हुई, कौन तोहार आदत बाटे? कौन आदत बा हमार मम्मी? तू सब अच्छा माई धिया झगड़वे पुतारू रहत हू का? तू ओकरे पीछे, ओकर पेपर आवे वाला बाटे, तो तू किस पीछे पड़ी रहत हू? कौन चीज के पीछे पड़ी है? मेरा बुक किधर हुआ? हम बुक ना जाने। मैं तो चुरा गए होई जलन के मारे। नाही, हम ना चुरा। मोबाइल ले ली, बुक खो गया। हम वो खाली मोबाइल ही रहा, ओकर बुक और मोबाइल लगे रहा। एक बुक था। हाँ। एक कॉपी था, उसमें पेन था, मेरा वही रियल बुक है, उसी में सब एग्जाम आता है। अरे वही तो बहिनी गए देखे, खाली वह मोबाइल ये तो धरा रहा। मैं अकेले मोबाइल नहीं छोड़ती। हाँ, मेरे बुक के पास मोबाइल मेरा रहता है, मैं गई थी बाहर। एक बात बताई, जितना काम करे क होई, हमसे कराई ला। जौन तोहसे रगड़ा झगड़ा करे को हमसे कइल, हमरे बिटिया के पीछे पड़ू जिन, इतना बताई देते। तोर बिटिया काम न करे? नहीं, काम न करी। जितना काम करे क होई, हम करब, और तुम्हें झगड़ा करे क होई, तो वो हम करब। अच्छा। हाँ, अपने बिटिया, लेकिन हमरे बिटिया के पीछे पड़ू मत, बताई देते ही। कहाँ जात है? बुक लेने मेरा। देखा फिर, तो चोराए होबू, तोहरे का तो खोजे अपन ना। चोराए का होई? एक ठे हेया झोला बाटे, हिम्मत ना बा। देख ले, झोला रखा बा तो। देखी। नहीं, हिम्मत ना है बाटे। हाँ, नहीं। देख बिट्टी, खोज नहीं होई। खोज बिट्टी। तू एकरे मारे तोरे पीछे बिट्टी वाली है हो। देखा होई जाए, चुरा रही होई है, देख ला होई। मैंने दो बार इधर पकड़ा है, तभी तो मैं इधर आई। हाँ। अब बता दूँ ना, अब चोरइहे बहुत करेरे चोरइहे हैं, ना, हम जानी थे। हमार बिटिया काम न करे, हम मेरा बुक, ये हिम्मत कैसे आपकी मेरा बुक चुराने का? अच्छा चल, हम मोबाइल धर, कुछ काम करबी ना? ना करब। ओके, मोबाइल ये पढ़त है, चिल्लात रहत हो। मुझे 500 रुपए दो ना, वरना मैं कोई काम भी नहीं करने वाली। पैसा न मिले, काम मत कर। जब इतना मिला रहा 500, का करूँ, तो हरदम पैसा काम लग रहा था। खत्म हो गया, किस दे दिया? अच्छा। दे दिए। चल ऐसे। इतना पैसा ना पढ़। हाँ। और सुनो हे छोटका। का? आज एक बात तू सुन ला। हाँ। तू इतना बिटिया के बढ़ावा देत हौ। कौन बढ़ावा देत है? काहे ना बढ़ावा दे? अरे जा बिटिया पढ़े जात बा, जे बिटिया पढ़े। बड़ा बड़ा मोबाइल लेके घूमत है। मोबाइल में पढ़त है। पढ़बे करत है हरदम तोहार। हाँ, मोबाइल में पढ़त है। अरे तनी मनी कुछ देख लेत होई। देख लेत होई। हाँ, मन उबियात होई तो। हाँ, अपने बिटिया के तनकी डांट फटकार ना सब तू। काउ डांटी? हमरे सामने हो वीडियो, काउ डांटी? काउ डांटी? बहुत मन बढ़ के तू तो खुदे हाथ धोए के पीछे पड़ी रहत हो। हाँ, हाथ धोए के पीछे पड़ी है। तो ऐसा कहते जैसे हमरे बिटिया बेटवा ना हम हैं। अरे हम कहाँ कहा था तोहरे ना है। हाँ। भगवान को करे तोहरे एक दर्जन, दो दर्जन और आई। एक दर्जन, दो दर्जन। हाँ। तोहरे एक दर्जन, दो दर्जन। हाँ। जब देखा तब माई धिया टेढ़े बोले, मान तो ट्रेनिंग यही देहे हऊ तो। हाँ, वही ट्रेनिंग देहे है। तोहरे साथे तो बिना ट्रेनिंग देहे सफर नहीं पाई। हाँ, न सफरे। हाँ। तो एक बात सुन ले, अब की आए जइहैं, तो हमहू अब अलगाउब आपन। बहुत बढ़िया अलगाई, तबे पता ही लग जाए, चल रहा था ना, हुआँ बाई के। हमरे ना समझ में आए। तोरे समझ में आए। हमरे? हाँ। हाँ, चला ठीक बा। जौन माई धिया कुर्सी पे बैठी रहत हू ना, हाँ, हाँ। हमहू अलगाउब, हाँ। अपन एतने बनाए लेबे हाँ। और खाए लेबे। हाँ, ठीक जौन बाटे। बैठत हू थरिया थरिया जौन लेके ना। सुना, जौन जो गोबरा पाथ के आवत हू, खाली गोबर गोरू करत हू। हाँ। जौन आवत हू बैठ के एक थरिया खाए लेत हू ना, हाँ। अब खाया तब अलगाओ, तब खाओ, पता लागे। तो हमहू जौन दूधवा दूह के धरी त खात हू खरीद के माई खाए धिया। हमहू राख ले, हमरे जांगर बा। हाँ, तो वैसे हमहू बनाए के खाई, हाँ। हमरो जांगर बा। हाँ। का बिना जांगरे खाई का? हाँ, जितना जांगर बा देखी थे। अच्छा, चुप रहो, अब बोली जिन, हमसे झगड़ा मत करी, अब तोका हम अलगाई। चुप रह तू रानी, हरदम कोई झगड़वाई करे उतारू। अब तोका अलगाऊ। अलगाई दे, अलगाई दे, जा। अलगाऊ तोका। हाँ। तबे तोर जब बुद्धि तोहार खुले। चले तब तू अलगाऊ। तब केकर चले रे, तोर चले? दिन भर झगड़वा करबू, कामो धंधा ही। चला तू अपन काम निपटाओ, हम अपन काम निपटाई। हम जात है। हाँ, जा। काम धंधा अपन निपटाऊ। हाँ। और अब तोरे बिटिया के बोलब न, हाँ। हमहू अलगाऊ। अलगाई जा, अलगाई जा। और तहू अपन अलगाई जाई। अपने भतारे के बोलाई ली फोन कइके। हमार भतार इतना हाँ। खलिहर ना है, तोहरे बोलाए, हमरे बोलाए हैं। वो काम करत नहीं है, हाँ। हम आधा बांट के दे दे तो अरे, आपन ले लेबे। जब तबे का हाँ। घर मल्ली हाँ, बाजार चलत बनाए है। का जब जा आज चली चलत आवा। है। देख लड़ जिन, चलत है, हाँ। देखी तब लकड़ी उकड़ी कितना बा, हम लकड़ी उकड़ी के कुल बांटब। जब बांट ला, जा गिन ले, गिन ला, चल, कै ठीक लकड़ी बा। है। हाँ, जो। हाँ, जा। अरे मोरे राम, कहियो हम सकेत ना आई। लागत है पुण्य घरे कारनामा हा, वही घरे कुल लई हैं खाए धाए के, इतना कुल बारी ना आए हैं। का तब ता कुल लई जा, लई जा, नैहरे पाटा थी। हाँ, अब्बे मांगा तो एक दुई बारी खाली दे थी। बतावा, इतना 2-2 साल बरी चले अगर 2-2 ऐठना आवा तो। हाँ, 2 महीना, 3 महीना में काट बरी ओराई जात है, डका देती नैहरे। वह देखा भरा मिर्चा भर के धरे। अच्छा, तबे 2-2, 3-3 घंटा घर से गायब रहत ही का? यह देखा, हे मोरे राम, हे मोरे राम, इतना इतना कुल भर भर धरे हैं, लई जाए, लई जाए, ढो ढो नैहरे बहनी औरे। तबे त भैया बहिनी मा सबका नाम ही करत हिन, ढोए ढोए देत हिन तो काहे ना नाम होई। का हो? को दीदी, हाँ? ई कुल ना आवत है, जब दलियो लिए मांगे ना आवे तो देतो ना है। कब ना आऊ, कब का करू है? करे कब ना आए है, कब ना आए है, सबरमा ना आए है। हम तो ना तो कूटत पीसे तक को दाई देखे। का करबी देख के? कब ना आऊ है, हम तो कतो गवन रहे, दूसरे घरे जातू का करे? दूसरे घरे ना करे जाई। हाँ। हम अपन करीत है, हाँ। हम ई कुल अपने पैसा के मंगाए हैं। सुन, अच्छा। अपने पैसा के मंगाए हैं, केहू देबो नहीं मन से। हाँ। अब अलगाए के पारी आइगे तो कोने कोने हेरे लागू। तो हम कहियो छते पर उतना ना आया, तो वहीं आवत जात रहू, हम तो हाँ, तो कहीं हम नीचे जात है, जात है, देखी तो लकड़ी में कहाँ बा, कितना बा। हम लकड़ी आधे आधे बाटब। बरी, बरी में तो अक्कल नहीं देत तो का। काहे से हम अपने चुराई ले। तू जाबू ना, हम चुराई ले, देखो। हाँ, चोटिन तो है ये है। हाँ, चुराई ले। चुराई ले, हाँ। जात है, देखी। जा देखियो बहिनी, जौन जौन धरे उ लाई लिया बैठ के अपन। का करत है रे? पढ़ाई हो रहा है। अरे कौन पढ़ाई हो रहा है? पढ़ रहे हैं। जाई बताई का तोरे महतरिया से? क्या बताओगी? का हेलो हाय हाय करत रही तो कैसन देख के बुकिया पढ़े लागी अभी के? हेलो हाय ना बोले थी, एमन हेलो हाय पहले प्रचार आता ना, हाँ। मोबाइल में थोड़ा पढ़ी थी, ये हाँ, सिलेबस हाँ। समझ नहीं आया था तो सिलेबस समझ ना। ए, अपने भाई के यहाँ से पकड़ के लेके जो, हमरे पीछे मत आवे। अब आज के बाद कोनो मिला यहीं है जिन। पढ़ाई हो रहा था इधर ही तो शांति रहता दिन भर। हमारे तो लकड़ी देखे, अब आज तोर पढ़ाई देखे है। हाँ, देख। हाँ, खाली बस ऐसे फोन ले लेबी, हाँ, हेलो, हाँ। हाय, बाय बाय। हमहू सुनत रहे, हमका पागल बनाए है का रे तू? हमारा मोबाइल मत छुआ कर। सब नंबर तो हाँ। किस समय हेलो बाय बाय करती? हाँ, अब रुक, अब तोरे महतारी से जाके बताई थी। हाँ, जाओ बता दो। रुक, अब लकड़ी बाद में देखा, पहले बताई। हेलो, हाँ। ठीक हो? कहत रहू मामी, हम बिटिया हमार पढ़त बा। फिर तो बिटिया ना लू। चुप। चुप। हाँ। ठीक है। हाँ सर जी, मेरा पेपर कब से है? का दिखावत हऊ? का दिखावत हऊ? अच्छा, बोला। ठीक है। मोरी माई। का दिखावत हऊ? हाँ, 12 तारीख से? सर जी के नाव ले ले है। 12 तारीख से ना? वो पेपर के उठा अरे टाइप। पेपर के ना सुन, अबले कहत रही, हाँ, 12 तारीख से ना पेपर? बाय बाय करत रही है। ठीक है। अच्छा। हाँ। हाँ सर, बाय। पढ़ाई के नाम पे हमारी बिटिया झूठ बोलत है, धोखा करत है। धोखा करता ही बा। पता नहीं कैसे बतियावत रही है। अच्छा, तू बताई, तोहरे मन में ओकरे जे खाली शंका पकड़ ले, तोहे उहे कुल लौकत है। उ सर जी से पूछ रही, कहिया से पेपर, 9 के पेपर होला जानत हो? और दो तीन दिन बाद पेपर होए, वो बतियात रही होई। अरे तो कै दाईं बतियावत रही? कै दाईं बतियाई? जब काम लगे बतियाई ना। ये देख, भूखा मत कर। पढ़ रे। पढ़। धर कापी, कापी धर, धर कापी। ले, बतियाओ, बतियाओ। कैसे बतियाई? जब देखा तब माई धिया लड़ाई पर रहा, तो हम तोका कौनो बात समझाई, तोरे समझ में ना आए। हाँ, हम तो पागल है, पागल खाने में भर्ती कराए तो फिर आई तो ऐसे तो सही रही। हाँ, तो अब ये लगे लकड़ी उकड़ी बाँट ले अपन, बाँट ले। हम तोरे भूत धइले है बलगाए के। अब हम अलगाबे, हम तोरे साथ कुल लाइला, हम गैस ले ले, बना ले। तू लकड़ी बाँटे जा, सड़ा चीज है ना, तू अपन बाँट ले। नोटिया पावत हऊ मामी तो कुलबे करबू। नोटिया ना पावत ही, मेहनत करा, तो नोटिया पाई। हाँ, मेहनत। हम कमाए के खाई ले। कमाए के खाई ले। हाँ, जौन तू बनाए कुल लैला। कुल लैला, बड़ी संतोषी होई गई। हाँ, तू लैला। तू बड़ी संतोषी। हाँ, संतोषी रहा, लैला तू। हाँ। लैला, हमका दूसरे लकड़ी, लकड़ी। कितना लकड़ी धरे हो? तू बाँट ला, अपन बाँट ला। बाँट ला, अपन बाँट ला। बाँट ला। बाँट का थी, तू ले लो कुल, हमें ना चाहिए। हम गैस पे ऐश करब। देख ले, खाली माला पहिरे है। हाँ। खाली माला पहिरे। हमार तो सोने। सिकड़ी पहिने, लाकिट पहिने है। ये दिहे ना का बनवाए के? बनवाए का करबू? तो डर हो का? तो डर, डर नीचे का सब खाओ, पहिरे बदे दब्बू बनी रही का? हमार जौन मन के तो खाओ, तो हम पहिरब। पहिरब, पहिरते काहे ना? हाँ, तालम तो बंद कर ले, दाल मांगा दाल देबू, चाउर मांगा चाउर देबू, तेल मांगा तेल देबू। तो खेतिया में करत है तो धरब न ताला कुंजी न लगा, यहाँ दिन बाजा पढ़ाई करे के बा, यहाँ कैसे शांति से मारे आए हो? ये देख, झगड़ा मत कर, समझी ना? धकेला रहा तो झगड़ा मत झगड़ा करब उतारू रहा। हाँ, ये झगड़ा करबे तो हम उनसे भूल जाए। बिट्टी का कोचिंग करा देता। जा, के का? जा करा बिट्टी कोचिंग। जा बिट्टी कोचिंग करा। आवा, बहिनी, आवा। हम जात ही अब, अच्छा, जा। जे तो उन्हें दीदी पढ़ा दी कोचिंग, उन्हें के घंटा पढ़ा दी है ना। फोन कई के बोलवाई ली, तबे बाँटब। अब हम जाके अपन बोरू से करे, जाके बनाओ मनई के, समझी? का, का बनाई है? हाँ, अब यही लकड़िया ना, इसे भीतर ना आवा, क्यों देखावा जी। काहे? काहे यही देखावे बदल की? आपके पास हो तो आप भी दिखाइए ना। हाँ, हम ना का देखाई, हम तो माला पहिरे। तो माला पहिरे, हम का देखाई? मेरे हैया ना देखाई कहाँ से? हाँ। हाँ, जिसके पास नहीं होता वो जलता है अक्सर। हाँ, अच्छा, जलता जाओ। है। तो बीच मैं इधर नहीं पढ़ाने वाली, इधर सब कीड़ा उड़ा आता है, मैं उधर जाऊंगी। हाँ, तो बीच में मत बोला कर, सीधे जाओ। आजा। हाँ, जो। आजा लोग। जा रे। अच्छा, ठीक बा। अब बढ़िया से पढ़, चल ले, ताऊ चल, ताऊ चल, ताऊ चल, जा, पढ़, जा, का पढ़। क्या पढ़ाओ रे तुम लोग को? क से कबूतर। क से कबूतर ना? चल ठीक है। अरे यार, कैसे कैसे फोन में मिला था तो टाइम मिला तो इनका पढ़ाओ। पढ़ो, क से कबूतर। क से कबूतर। तब वहाँ तो और तब मैं पढ़ाने वाली भी नहीं हूँ। अच्छा बताओ, तुम लोग क से कबूतर मुझे सुनाओ। क से कबूतर, त से दो। भाग तोतली तहीं की, भाग इधर से। तू चल, मैं संडे मंडे पढ़ाती, तू लोग पढ़ना ना। हाँ। S U. S U. सही से पढ़ना, मारूंगी एक चाटा। S U. S U. N D. N D. A Y. A Y. Sunday. Sunday. Sunday means Sunday Monday तो मैंने पूरा पढ़ा दिया। क्या पढ़ाऊँ अब? चल, A for apple. A for नहीं, A double P L E apple. A double P L E apple. B double L ball. B double L ball. D O G dog. D O G dog. Dog माने कुत्ता नहीं, कुकुर नहीं, कुत्ता होता है। कुकुर। हेलो। हाँ, और? हाँ यार, चल के चाहिए, कहीं चलते हैं घूमने। हाँ यार, मेरा भी मन कर। ए, बा, तू लोग इधर से जा, अपना खेल और पढ़ ले, मैं जा रही हूँ। ठीक है, जल्दी से। हे, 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 तू कैसे बतियात हऊ? ले, बात कर ले। हेलो। हाँ। सुन लिया? हाँ, ले। और तो लोगन के हम कहा दिन जात जात खेलत जा? हाँ, अभी फोन आया मेरा। कहाँ जात हऊ? कब से 3 घंटे से मर रही हूँ, अपना खुद नहीं पढ़ाई करी। भैया, 2 मिनट पढ़ाए ना। सही में? हाँ। और ई जान ला, तहार बहुत शिकायत सुनत है। अरे बप्पा। कि तू हरदम छोटे है ना, छोटे बन के रह। ए, जबान संभाल के बात कर। हाँ। छोटा हूँ, छोटा नहीं समझ। तेरे बहुत बड़ा हूँ। ठीक है, जा। मार दूंगा ना, मुंह फाट जाएगा तेरा। ठीक है, जा। हाँ, ठीक है, जा। बहुत तेरा देख रहा हूँ, मोबाइल चला रही है। ले लेना तू भी। हाँ, बड़की मम्मी और मम्मी बहुत लड़ाई करती हैं, वो भी तेरे वजह से। हट, मार दूंगा ना, तेरा मुंह फाट जाएगा। सुअर है ना, सुअर की औकात में रख। हाँ, तू सुअर है रे, ज्यादा मत बोला कर। देख, मुझको इतना सारा टफ टफ एग्जाम देना है, मैं इसीलिए हाँ, टफ टफ देखी तो कितना नंबर लावत हूँ। अरे हट। हाँ, जे, अरे हट, अरे हट। मार देना कुरिया ना, बैठ जाई तोहर। कहाँ जात हो, कहाँ जात हो? मम्मी के पास। मम्मी के पास। हट। मार के मुंह फोड़। मम्मी। हाँ। 3-4 दिन के लिए छुट्टी चाहिए। बेटा छुट्टी। कोचिंग के लिए। कैसन कोचिंग लिए? अरे पेपर आ रहा, थोड़ा 2-3 दिन कोचिंग कर लूंगी तभी ना। 2-3 दिन के लिए तो बात है। तो कर तू काहे नहीं? मैं जा रही हूँ, 3 दिन छुट्टी रहेगी मेरे को। तो घरे ना रहबो? घरे नहीं रहना मुझे, जौनपुर वौनपुर में कहीं। घूमे उमे ना जात हो? तो मत जाने दो ना। बच्ची लावत मारा दुई तड़ाका, गलवा लाल हो जाई अब। मैं जा रही हूँ, हटा। जा। हे दीदी, अब तू जात हो, अब के कोचिंग ना पढ़ाए हमन लोगन के? 2-3 दिन जाके घूमा जात है तनी। घूमा जात है। वो कोचिंग कोचिंग ना थोड़ी, तू लोग के का अपना करी, हाँ? हमें बहुत ज्ञान बाटे, पेपर तो हम वैसे ही दे लेबे, बहुत सरल सरल आवत है, वैसे वो पास हो जाबे। हम जाती हटा, बाय बाय। हाँ, चलो, चलो, अच्छा, जा। तनी अपन बुकिया चुराए दे धीरे धीरे। कहाँ चुराए? हमने ले ले। पता नहीं कौन कौन पता जी, हम घूमते हैं, ले, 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 पैसा ले, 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 ले। हल्ला दे दे। हाँ। बताई जी ने। ना, बस रख लेते हैं। इसे मारा ना, मारू जा, जब ओकर बताओ। हाँ, जा, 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 तू जा, जा। जरा थोड़ के कहीं मारी थे, ऐसे ना कुली मारा, हम मारे छूचे। करे हे? तोर दीदी कहाँ गई? कोचिंग करे। कोचिंग करे गए ना। करवावे, करवावे। नहीं करे गए, अपना करिया ना। अच्छा, तब हे बुकियो के कैसे नहीं है धरा बा? अरे, वो दूसर बुक लेके गए हैं। अच्छा। दीदी, तू तो एक बार याद हो जाबा कोचिंग ना, अरे, कोचिंग ना। ई हमें बताओ, उनको घूमे मत ना गए हैं? नहीं। जान ला, अगर घूमे गए तो लोगन के थोबड़वा फोड़ देबा हम। बुक उक ले, अरे हमारी माँ, कहाँ तक नीम से पेपर आई और तो कुछ ले ही ना गए। हाँ। दीदी कहत रहन कि अगर बताइबू मार खाबेन, कहत न अगर घूमे जइहे तबो तहार थोबड़वा का तो नन फुसफुसात हई? कुछ नहीं हुआ, कहत हई दीदी कहत। मार दे तो लोगन के ना। आई मैया। ए दीदी, लावा हम बटोरवाए दे। नहीं रहा है, हम बटोरवाए देबे। अब बटोर लेबे, जब ना आइले है तो बटोर नहीं लेबे। हाँ, ये बड़की मम्मी, ये मम्मी और बड़की मम्मी, अब तो लोगन के झगड़ा करे का और अलगाए के जरूरत ना बा। हम सच्चाई पूरा पकड़ ले मम्मी, और जान लो तोहरे गलती बा। का? बताई दी? हाँ, बताई। हम देखा शिवांगी बतियात रहीन कि उनका जौन फोनवा रहा, आप तो उसे छुट्टी लेन 3 दिन के ने, गए हैं कहूँ घूमे उन कोचिंग के नाम पे। कुल बुकियो के ही छोड़ के लिए ओसे जाते उनके कहाँ बुक देखी बाबू का लइका। हाँ, रुका, लइका आवत है। ओ दीदी, तोहार छोटका। हाँ। तौने तू कहत रहू है ये देखा, कि देखा, देख ला, मम्मी तोहरे गलती बा। अच्छा, रुक। हाँ। तौने कहत रहू है कि तो हमार बिटिया पढ़त, हमरे बिटिया देख के जरत हो। हाँ, कहो नहीं, बड़की मम्मी सही कहत रही। सही, हम तोसे झगड़ा कर लेत रहे। हैं? तो तनी बड़ी हो, निगाह दौड़ावा करा, इनकर मार के आवत हाथ गोड़ तोड़ देई थे। रुका, फोन कई के बुलावत है। जब हम बोली ने डांटी ओके, तो तू बोला जिन करा। नहीं दीदी, हमसे गलती होई गई। लड़की जात हईन, इज्जत मान मर्यादा कुछ पढ़ाई के नाम पे धोखा कर दी, घुमंडा मारे गए, मार तो और का, अब रुका रहा, हम तुहे ने, हम जाब, हम देखी कहाँ जात ही, हम देखब। रुका, उनका पिटाई हम करी थे बढ़िया से। अरे, हम झूठ बोलत रही, लड़को झूठ बोलत बा। नहीं दीदी, हमसे अरे, हम चेक करी। अब रुका, क्षमा करा, तू जाओ, तोहार बात सही बाटे। हमें भाई देखा, हमसे भाई बड़की मम्मी, अब तो लोगन के झगड़ा करे के ना बा। मिल मिलाए के रहबू, तो तू हमार देखबू करबू, हम तोहार नहीं दीदी, सही बात है। और झगड़ा लड़ाई हरदम मत किया करा। तू तो जब हो तो तब बिटिया तोहरे बोली, तो तू आई हमसे लड़े अब ना बोलब। अब यह देखा कान पकड़ लेती, अब ना बोलब। अब ना बोलबू ना? नहीं। सही छोटका, अब ना बोलबू? नहीं, अब ना। अब जिन बोलू। नहीं। अरे बहन, अब हे मम्मी, तो लोगन बतियाते रहबू ने, हाँ। हम जाती ना लोगन जो भैया, जो जल्दी हाँ, साइकिल तो उठा दे, गया तो अबे नीचे मेकअप होए कर। हाँ, मेकअप वेकअप करत हई। रोक तो, रोक तो। जो देख भैया, सही घूमे हुए जा रहा थे, नीचे गए। अरे, हम जात ही देखब मम्मी, हम देखब। उन्हां लोगन के जाए ना दे। दीदी, आजकल में कौनो भरोसा न, मार के इनका टांग उंग तोड़ के पढ़ाई उढ़ाई छोड़े, घर में बैठे घुमंडा मारे गए हैं। कहाँ जाइए घूमे, जो उम्र समय रहे। अच्छा, कब से हम लोग निकली बाटे, चली कहीं घूम घूम का आइए। खूब फोन में बतियाए, आज जियरा भर के बतियाए के। सच में? हाँ, तो भरल बा। जियरा भर के ना, जैसे कभो भी याद ही ना आई। अच्छा। चल, कहीं घूमने चलते हैं। चल, चल, जा, जा, जा। भाई, तनी मुँह पानी उनी पी ली, बहुत ज्यादा घूम टहर। आकांक्षा, हाँ, चलो यार, इसी में बैठ जाते हैं आराम से, बहुत घूम लिए। चलो। चल यार, बहुत घूमे, चल बैठ, चल बैठ। बैठत जा, रुकी रह जा, अब तो लोगन के हम बताई। चल आजा, सेल्फी लेते हैं, चल, चल, चल। अरे सेल्फी हम हूँ। कोई तो नहीं है यार। अच्छा, कोई था? नहीं, कोई नहीं। देख, ऊपर देख। चल, जल्दी चल, कोई होगा, चल। अच्छा, अच्छा। इस बार ले लिए, चल। ये यार, बहुत टाइम हो गया, बहुत, 3 दिन हो गए मेरे, 4 दिन हो गए, पाँचवा दिन है, भाग चलना। हे, हे, हे। तो लगन बहुत घूम लिया। अब चला जा सीधा घरे। अभी यही कोचिंग से वापस आया। हाँ, देख रही हूँ हम। अभी तो आ रहे हैं हम लोग। पहले बात सुनो, हम देख रहे हैं, जहाँ जहाँ तुम घूमी हो, तहाँ तहाँ हम गए हैं। जहाँ जहाँ तुम गए हो ना, तो वहाँ वहाँ हम गए हैं। तुम लोग दारू पार्टी करी हो ना, चलो, चलो आज घर। नहीं, नहीं, ये सब नहीं था। नहीं, चलो तुम आज घर, तुम दोनों, तुमको मार मार के एकदम खलरा उधेड़ लेंगे साला। ए, चलत जा तो लोगन के घरे, ले चले मम्मी लाके पिटवाई, तुम्हें साथ देगी ना? नहीं, नहीं, मैं तेरे साथ नहीं दूंगी। रुक, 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 रुक। छोड़, मैं इस मामले में नहीं पड़ूंगी। अरे, ए! जा रही हूँ। जा, बाय। सहेली, अब तू चला घरे। आई, आई, मारी, आई, आई। तू ही कसर लाई लेते है कुल मार मार के। ए बड़की मम्मी, हमार मम्मी कहाँ है? हाँ? हाँ, हे ना पकड़ के लेके गए रहे, घुमंडा मारा है। करे? नहीं, झूठ बोलत बा। ये पढ़ाई करत रहो। रुक, रुक। बोला अपने महतारी को। बोला अपने महतारी को। बोला थी। बोला। हे, हे मम्मी चला, हे देखा गए रहे, घुमंडा मारा है। देखा। करे हे, करे हे। घुमंडा मार के। पढ़े गए रही कि घूमे गए रही? घूमे गए, मोबाइल देख, आज से मोबाइल बंद। चल। घूमे गए रही। चल, मोबाइल बंद। 2 दिन पढ़ाई करे, 3 दिन घूमे, 3 दिन पढ़ाई करे, 2 दिन पढ़ाई करे। एन पढ़ाई करे गए रहे ना। हम अकेले थोड़ी न करे, बस सहेली चार पाँच। घुमंडा मारे के कहो तो हम तुम्हें घुमा दे होए। चार पाँच सहेली के रही। सुना। प्लान बनाए रहे। आज से इनकर 2 दिन खाना बंद। बंद। पढ़ाइया बंद। पढ़ाई लिखाई बंद। बंद। अब पढ़ाई अब गइन, मारा, मारा, हम तो ऐसे मारा, मारा। हाँ। हाँ। भाग, जा घर में। जा घर, घर में। सुन, कल लिया कि जो, हाँ। कोई घरे में दरवाजा बंद कर दे। चल, चल, आज तो हम बहुत मारो, चल। हाँ, चल, चल। आज से तोहार पढ़ाई, तै साथे लिया जाए, पेपर देवा के लेके आए इनका, चल। हाँ।